इधर सुना पहिले। हाँ। तू अपने गाँव में लियाइ के हमें कैसन ई कुल गंवार टाइप वाला कपड़ा पहिरवाए है? ये सुना, ई गंवार वाला कपड़ा ना हो, ई गाँव देहात में, अपने गाँव देहात में आले। अभी कुल कपड़ा गाँव देहात में चलबे करता है। अब जींस टॉप जवन भी कुछ पहने होए, 2-4-10 दिन बाद पहनू आराम से। परदेस के जौन शादी बियाह होते ना, वो हमें जमबे ना करत। ये बिना हम सोचे अपने गाँव में लिया चलब, गाँव के नियम से अपन शादी करब तुमसे। हाँ, तो तुमके उहाँ के ना जमत, वैसे हमें इहाँ के ना जमत। पता नहीं कैसा झबला ऐस पहिरवाए दे है, ना डोलत बनत, ना कुछ, बार बार टंगिया में फंस जाता है। घरे चला, देखा कितना खातिरदारी होता है। चला। अरे यार भैया, कहाँ गए कक्का? ये कतौ गए यार। अरे भगई टंटन, अरे यार बाबू हमार कहाँ गए? हे कते चीन्हत है भैया? नहीं। ये तो अपन दोस्तवा पे लइया हो रे। भैया। हाँ, मुंबई से कब आए भैया ताई? अरे भैया, देखा था भैया उते है। नमस्ते। अरे भैया, दिल नमस्ते। जान जिगर। ए, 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 पहले उधर हुआ, पहले उधर हुआ। अरे यार, पता नहीं कहाँ से बाहरी आदमी आई गई। अरे लेकिन बाहरी। ये नया माल है। चीन्हत ना है का हमें? अरे सरवा। अच्छा ये है। अरे सरवा। करे पेलैया सारे कुल्ला कई का गाँड़ उड़ ना धोए का रे? अरे पगला है का, सेंट मारे है। अच्छा सरवा सेंट ऐसे महका का रे? अच्छा। ए, तनी देख। कैसन छेड़त है? दिखावा। अरे यार, तो भौजाई है, छेड़े अपने भौजाई है ना। दिखाई बढ़िया माल लिया है। कौन भौजाई रे? माल लिया है क्या बना? तुम्हारे से माल बहन ने। ई लिया के आई है? और के? बेलैया लेके आई है। कहाँ के रुपये पाए है? के? अच्छा, ई बताओ, का? राशन की नहीं, वहाँ फ्री मिलत का री? अरे नाही, राशन ना फ्री मिलत है। हाँ। पटावे के होत है। ए भैया, तो हम पटाई लेते हैं। अरे तो ये हमार मेहरारू बना बिना लिया काली, तू जा दूसर पटाई के लिकावा। अरे तो भैया, तो पटाई लिया, तो हम पटाई ले, तो जा दूसर पटाई ले ना। कैसन कैसन लड़कियां हैं तोहरे गाँव में, हिक नाते हम ना आवत अरे, रहे। थोड़ा रुका रहा, समझा देती ने सब के। हाँ। ए, पहले इधर चला। ई कहत रहे ना। पहले इधर चलत जा। ए, इधर चलत जा। तू इधर चला। हम्मे सब गाँव में प्यार से भगई कहत हन। और हम्मे हाथ अथुआ कहत हन, गजोधर कहत हन, गजोधर, हाथ मिला। गजोधर भैया, हाथ जिन मिलावा। जा, हाथ, तू सबे देखा। पहले देखा। हेती भरे खाए काम और हम जानते ही तोहे काउ कहत होई सब। और एक नंबर के माल। हे वाला स्टाइल देखा हमार बरवा जनता। बोला हमें माल कहत हन, तोहरे ना समझ में आवत तो सुनाई ना देता है। तो नामवा ना बता, हम कैसे जानी तब का है? अपन नाम बतावा। हमार नाम काजल है। हाँ, तो काजल ले बोलावा ना। I love you Kajal. ए, गलत शब्द ना, ए, छोड़ा यार, तू सबे हमरे मेहरारुआ, अरे, फोटो खींचा था। इस काम न बनी पाए, एका पहले ये हम बहकावत है, तब तू पटावा। तोहार काम बन गया, तोहरो काम बनवावा। ए भैया, एक नंबर बात। पहले बताओ, हमार बाबू कहाँ है? तो बाबू के बताओ थे, यहीं आवा। हाँ। बताओ, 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 बताओ। हाँ, अरे। कहाँ है? बाऊ तोहार पहले जानती। ताई का है यार? ए, यहाँ, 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 एक मिनट, एक मिनट। ई कहत रहे, कहाँ से तू आई हो? मुंबई से। मुंबई से? बित्ता भरे खाए आज। मुंबई से आई हो? हाँ। वही सुनी थे एक, जुहू सपाटी हो ना? जुहू सपाटी नहीं, जुहू चौपाटी हउवे। अच्छा, जुहू सपाटी। ई का करत है, ई का? ए, पहले फोटो डिलीट करा। जुहू सपाटी। फोटो डिलीट करा। अब ये के दाएं, बहकाओ भैया। चला ना। हाँ? हाँ। हमें बहुत जल्दी करे, हर से लेके चले। ए, बाबू भैया, हाँ, ये बताओ, बाबू तोर नजर झारे के रहन, हाई डंडवा गिर के रहन, वहीं होइहे बैठा। सुरती खात रहन, हम कहे सुरतिये खाए लेता, का तो तोहे यार, हम तो इधर परेशान हो लेकिन कहीं है का हम? तू हमें यहाँ से लेके चला तो आई तो हम अब है टिकट निकलवा चली जाबे। छेड़त मत जा, कहा थई। तै के कहा दिला छेड़ मत यार। अच्छा, जुहू सब हाँ, तो लंठाई कहाँ करत है? पहले मेहरारू मरे हैं। हम उतना दूर से मेहरारू लिया तेरे लाज नाय लगती, कैसन कैसन हमसे सवाल पूछत जात है इन सबे। और यही का लगा हो? ए, ये मच्छर, ये मच्छर। मत करत जा तनी। मच्छर मार दिया। ए, तू सब निकलत जा यहाँ से पहले। अच्छा भैया, जय राम। घरे का करत है तू? कुछ ना, कक्का का गोरत रहे। एक काम कर। अच्छा भैया, जय राम। बाद में, बाद में आवत है, बाद में। ये रे, हे, जय राम, ये कह ले। ए, बाबू बैठा है ना? कर बाबू बैठा है सारी। ई सरवा ढेर छाती जात रे, इतनी जल्दी। निकारी का? भैया जय राम, बोए रहे नाई जाम, मुद्दे जरिए, हक दे सड़िए। सड़िए। ए भैया, ई जात है ना? हाँ। निकारी का कटवा हम अपन? हाँ, एक मिनट भैया, चला यार, कक्का बुलाए ना। एकर बाबू कह रहे हैं, पानी पी के जा। हाँ, चल तनी। ई कहत रहे, जुहू सपाटी में कहाँ रहत रहो? हम कहाँ से ना, हम ए, भैया, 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 अरे। ए, ऐसन अच्छा, हो? आसमान से टपक के आई हो हाँ, तू? आसमान से टपक के आई है। निकर जा, जा, नहीं तो बहुत बुरा होइ जाई। निकर जा, जा कहा थी। ए, चल भैया, बाद में आ। बार बार आवत रहा, हाँ? बार बार आवत रहा। बार बार आवत रहा। Bye bye. कैसन कैसन तोहरे यहाँ का आदमी, हम ना रहब, हमें लाइके एक आखिरी बार, I love you. देख लो, ये आवा तू बैठा। हम ना बैठे। अरे बैठा तू, हम बतावत ही ना, आवा बैठा। बैठा। ए, कहा थी चला जाया यहाँ से। पगला ही है का रे? आ बैठा, तू बैठा ना, बैठा। अरे गाँव के लोग खड़ा रहेन हैं। जब जैसे ई कहत रहे फिर आ गया, काट दे। कम कम लगा है, पागल है का? भाग जा यहाँ से। चल, आइए सारे नहीं से। अरे देखा, गाँव के लुखा है लुकू, जैसे अब तोहरे घरे में और केहू नाई बाटे का? अब जैसे परदेसवा में ना रहते हैं, कुल लुखे छेड़त हैं, वैसे ना लुखा लफाड़िया है। हम तो ना जानत रहे कि गाँव में भी इतना बड़ा लुखा लफाची होते हैं। फिर आ गया। ए भैया। चाय के मना नहीं करते भैया, पिलाई, ए पिलाई। मार देते, अगर जहाँ निकाले गन न। तू हमें बहुत जल्दी करा, अबहीं टिकट निकलो, अबहीं हम चलब, हम यहाँ 1 मिनट न रुकब। ए भैया, हे तोर छोलनिया गिर गिर का आलू इहे छोला। छोलनी हाँ, सुना, तो जय राम, जय राम। जल्दी निकल, ठंडा, अब जय राम, फोन कर जय दे। राम। हे, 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 इतना तू तो बोल बचन करे, अरे, तुम्हारा खून कर दे। छोलनिया हम ना तोरे घाव लग जाई। घाव लग कहा थी ने, अब हाँ बाबू वही हैं, थोड़ साल बतिया ले, फिर एक दो दिन में टिकट निकाल के फिर चल चलब, ठीक हो? एक दो दिन में हम एको दिन ना रुकब, बुला अपने बाप के, बात ओत कइले, हाल चाल लइले और तुरंत चलाई घर से। अच्छा, खेतवा में हुइये देखा थी, जाती बुला के लाओ। हाँ, जा लइके आओ बुलाई के, बैठी तब तक हम जोहत रह।